मार डारा, ठीक है, जब काम नाहीं सुनबू तू। वाह, वाह, बहुत बढ़िया काम करत है। का बहुत बढ़िया करी थे, जब काम धंधा नाहीं सुनिए तो और का करब? मने तोहार कौनो गुलाम उलाम है वो? गुलाम नाहीं तो हम ही गुलाम है। तो तू गुलाम नाहीं हो का, मारत काहे? का कहिस है तुका? एको काम नाहीं करत ही। रोज खाली हम सुनत रहेन, ठीक है, वो हमसे बतावत रही, लेकिन आज अपने आँखी देख ले तो हमें विश्वास है कि हाँ मारत हो। हाँ, हाँ, फैलाई दो, फैलाई दो, ओकरे बाद में यहाँ जब सुखाई जाई तब बोरा भर के रखा जाई। अरे! का हुआ? खनवा पैक किहो? पैक कइके वहीं खुटिया में टांग दिहे है, और जाओ ले लियो। ठीक है, ठीक। हाँ। इधर आओ, सब बराबर में यहाँ कइ दियो, है ना? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। सुखाई जाई तब जल्दी बेकार नाहीं होई। चलो फैलाई दिया गया, अब दूसर काम करा जाए, ठीक है? के लिहै हमरी खबरिया हो, बिना माई के बिटिया। हे बहिनी। का भाभी? का गावत ही सुबेरे सुबेरे? अरे अम्मी का याद आवत रहा हमरे। अच्छा चलो ठीक है, लो झाड़ू लगाई लो, हम जाई थे बर्तन माज ली थे। हाँ ठीक है, जाओ। लाओ जल्दी जल्दी माज ली, आज कितना काम है। जय राम प्रधान। जय राम, का हाल है भैया? सब बढ़िया है। का भा, कैसे दिखाई पड़े? यही जा रहे हैं चिरागन डीहवा में, यहाँ काम लगाए हैं। अब हम जौन कहना वो कमवाना तुहें ध्यान है का? अरे याद है प्रधान जी, टैलिया तो लगावे के दुई कमरा में। हाँ तो लगावे के तो लगवाए दो भैया जल्दी थोड़ा। लगवाई देबे, शायद साले लेबर के कमी है, नाहीं मिल पावत है मौके पे यहाँ। अब वहाँ बिना लेबर के तू कमवा करत हो भैया? ठेका लिहान हुआ जानत हो, ठेका में यहाँ ज्यादा पैसा मिलत है, तू का रोजहवे करवावे के? जस तहार बैठे वस करो, लेकिन हमार कमवा करवाए दो। तो ठीक है, ठेका दे दो, और का प्रधान? हाँ तो ले लो ठेकवा भैया, लेकिन करवाए दो कमवा, जरूरी है हो। ठीक है, ठीक। जैसे हम ई कहत रहेन का? कि अपने मौजो में है, बहुत जन के फर्जी में है, नरेगा में नाम लिखाए हो, तो हमरो लिखाए दो, चार पैसा मिले, का दिक्कत है? तू अपने घर से थोड़ी देत हो प्रधान, बनवाए दो हमरो जॉब कार्डवा। अरे तो ऐसे नाहीं बनत है, कागज पत्तर कुछ जमा करे के परत है, जानत हो अच्छा से, आधार कार्ड भय, फोटो भय, ई कुल जमा करे के परत है, बैंक पासबुक लागत है। तो कुल रखे हन कागज पत्तर, कौन दिक्कत है? तो हमार कमवा आओ तू करे, और वही में हम कुल तहार काम फाइनल करवा दी, तो तोहरो आवे लागी, हमरो काम हो जाई, जानो? तब मुश्किल ना है, 4-6 दिन में तोहरे के काम लगाई दिया। हाँ, तो हमार तो कमवा फाइनल करवा दो, और तहार हम वैसे करवा दो, टेंशन ना। ठीक, ठीक है। काम से फुर्सत मिला है, लाओ दीदी से आज बतवा ली, बहुत दिन होइ गए नाई बतवाने। हेलो। हेलो। नमस्ते दीदी। नमस्ते, का हाल? ठीक है, आपन बताओ। बढ़िया है। बहुत दिन हो गए, फोन वोन नाई करियो। अरे का करी फोन वोन जब अपना करते नाई। नाही, टाइमिया नाही मिलत दीदी, कमाए रहत है दुनिया भर। कवन काम परत है जब घर में दुई जनी है तब? अरे दीदी, तू नाई जनतू, कमाओ अतने रहत है, चाहे दुई जनी रहो, चाहे चार जनी रहो, एक काम हम करी थे तो एक काम ओनहु करत ही। ये कवन बात होत? अरे नंदिया ही तोसे करवाओ। अरे अब का करी, कई लीत है। नाहीं तो कई ना लियो, हमरे एक जनी ऐसे रही ना तो वह खूब घूमत रही हर बार। हाँ, तब? तब का, जब उनके भैया नाहीं रहते घर तो कचर के मारी थे, नाहीं करिहे काम तो। तो ऐसा हमहू करी दीदी? तब नाहीं तो ऐसे खाली घूमिहे और खइहे बस। हाँ, अगर हम दुई काम करी थे तो वो एक काम करत ही, तो अब लागत है कुछ कड़ाई करे के परी और काम वाम करे के मना नाहीं कहत है। हाँ तो ना करो, ठीक है, करवाओ उन्हीं से। उनके कोई आगे पीछे बैठा है कि जो उनके देखे वाला है? हाँ सही, मायू दादा नाहीं है। और कुल मिलाए के देखो भैया उनके रही है तो कुछ ना कहो। हाँ, हाँ। और ओकरे बाद में ना करे तो हड़कियाओ, डांटो, बोलो भाई कब तक अकेले करबो? तो सही दिमाग बतायो दीदी। तब वो है तो। चलो ठीक है, अब करवाई थे उनसे काम हम। ठीक है, ठीक। हाँ ठीक है, नमस्ते दीदी। नमस्ते। कहाँ रही रे? अरे बगले वाली भाभी के यहाँ रहन, का भवा? का भवा? खाली घूमबे करबू, खाबे करबू और कुछ देखात नाहीं बाटे? का भा भाभी? का भा, मने कमवा तोहार बाप करिहे का? और रेट तो ना कहा करो। रेट इतना, मने हमरे मर्जी से चलबू कि अपने मर्जी से चलबू? का भा बताओ? का भा, एको काम करियो है? ना करे ना, तू कइ लियो। हम कइली, हमसे जबानबाजी करबू? नहीं। करो ना हमसे जबानबाजी, झपड़ियाई देबे, ठीक है? भैया का दे तो बताई थन। जाओ, तोहार भैया नहीं कुछ कह पाई, हमसे उपट के नहीं चलिहैं, ठीक है? हमारा ऊपर ना तो सुनो, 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 आज एक काम हम नहीं करब, तू ही कुल करे के है। हमहू नहीं करबे, जाओ। अब झपड़ियाई देब, अब गुस्सा बहुत तेज लागत है। हद से ज्यादा बढ़ो ना भाभी तू। मार बाबा, बस सजाए जाबो, दिमाग खराब करे ही है, घूमिहैं और खइहैं खाली है। हे, तो यहाँ काम करे के ना कि बैठक कहन है? हम एको काम ना करबे, जाओ। उठाओ तो तू, उठाओ तो, एको काम ना करबो? हम नहीं करबे, तू जाओ करो। तो तोहार बाप अइहैं कइ दिहैं कमवा? बाप लग ना चढ़ा करो भाभी हमेशा। हलो, ई पेसवा पकड़ो और जाओ गोबर फेंक के आओ, ठीक है? अरे बापा मुड़वा, अरे बाप रे। बाप ना दादा, जाओ फेंक के आओ, अगर नहीं फेंक के अइबू ना तो घर में हले नहीं दिया, ठीक है? ठीक है, हम जाई। हाँ, जाओ। हमार अम्मा ऊपर मर गए तो आपन हुकुम डोलावत हुआँ से आइन। अम्मा ऊपर रहे तो एक्को दाना हिम्मत ना पड़ा रहा कि काम करवा ले हमसे ये सब। चाहे जन करवा लियो, नाही तब। भैया का आवे दे तो बताई थे ना, बड़के भैया ना सुनिहैं, उनके वाली करिहैं तो हम छोटके भैया से फोन करके बताई, तब तो सुनिहैं। का बे जलेबी, तबीयत खराब है का? अरे नहीं भैया, लेटी रहन, वैसे का बा? अरे लियो, समोसा लाए, खाई लियो, हैं? हाँ, ठीक है, खाई लेता। ठीक। का लइके आयो हो? समोसा लाए, खाई लियो दोनों जनी। और अब हम आए थे, थोड़े काम है। ठीक है, जाओ। खाई लियो, हैं? हाँ, ठीक है। हे, रखो तो। का बे भाभी? मने अपने निकार के खाए लागियो? अरे तो का बे खाए लागेन तो? दिन भर घूमबू, आइबू, सुतबू, ओकरे बाद खाबू, हाँ? अच्छा दे दो, खाए ली। नाई दिया बे, जितना हम दी उतने खाए खा लियो, इतने ही दिया। हम नाई खाब, अब जाई थन, हाँ। ले खो तो ले ले, उतना हम नाई खाबे, हाँ। हम नाई खाबे। कुछ नाई दिया, ठीक है? हलो, इतना खाई लियो, नहीं तो इहो नहीं पइबू। इतना हम नहीं खाब, हम पूरा लेबे, हमार भैया लेके आए हैं। तोहार भैया लेके आए हैं, तो जितना हम दियब, उतना खाए खाए। हाँ, खा ले, तोहार मर्द लेके आए, हम नहीं खाबे, खाई लियो, हम हाँ, हाँ, जाओ, जाओ, तोहार बाप नहीं लेके आए, इनकी जौन रिसियाई जाबू। हाँ, जा, हमरे बाप ला ना लियो, खाए को तो खाए। ना, हम नहीं खा, तू जा ठना से। बहिनी, ओ बहिनी, जिलेबी बहिनी, ओ बहिनी, निकर बाहर में तो। का भैया? कुदार दे दे बहिनी तुम्हें तो। भैया, हम घर के मालिक ना हैं। ये का कहती रे बहिनी, केहू बोला है कुछ का? ना, केहू कुछ ना बोला, लेकिन ना देबे। ये काहे ले, दे दो, तनी भर काम है बहिनी। भैया, हम घर के मालिक ना है, अपने मर्जी दे देब तो हमार भौजी बहुत बढ़िया है। कहाँ है तोरे भाभी? हमरे भाभी घर में ही, नौ देख लिया तो अब हमें घर में सही में बहुत मरिहैं। मौका बढ़िया मिला है जलेबी एक फंसावे के लिए। और यह वीडियो बनाई ली ना, दिखाई दिन के फेंक तो भरोसा कइले हैं कि हाँ, कुछ गलत करत रही। तो इतना दूर से ना आवाजिया तो आई नहीं, सिर्फ वीडियो बनाई ली, चेहरवा आवत है। हाथ जोड़े थन भैया, तू चला जा ठेना से। बहिन होई के हाथ ना जोड़ो, ठीक है ना? हम जाके दूसरे खेत मांग लेबे। हाँ, ठीक है। ठीक। ए, सोवत ही हो? का हो? साग सब्जी लावे के संझा के? हम ना जानी, तुम्हार तबीयत खराब है। का गुस्सा, तोहार तबीयत खराब है तब खाना पानी ना बनैबो? नहीं, हम नहीं बनाइब, जाओ कह दे जलेबी बनावे खाना पानी। ये काहे जलेबी बनावे? वो ठेका लिया ही? कुल कमाओ हमरे जिम्मेदारी है। इतना काम हम करी थे जब से आए ना, जब से तोरे कितना काम करवाओ थे, अब हम नहीं कर पाई। अरे तो वो तो करत ही देखी थे। वो करत ही? तब का करत ही? तू तो दिन भर घरे रहते हो नहीं। हाँ। और चला जाते हो तो दिन भर घूमत ही सिर्फ, ठीक है? फालतू में यहाँ दिमाग ना लगाओ, घूमत ना ही, काम धंधा करवावत ही। तू अपने आँखें से नहीं देख रहे हो, जब तू समोसा लेके आयो है तो ये सोई रही, का करत रही? अरे सोई रही तो का भाई, सोई ली थोड़े तो। मने गोबर हम पाथेन, चौका बर्तन हम करेन, खाना हम बनाई, कुल काम हम ही करी, और खाली नैन मटक्का करें। अब्बे दुई झापड़ लगाई, बस दिमाग दुरुस्त हो जाई। का नैन मटक्का करे रे? वाह, देखो, भड़के ना, ई नाते सबूत रखे है। सबूत रखे हैं। दिखाई दी थे तुम्हें, ठीक है? ये देखो, आरा कटोरिया से कैसे बतुआत रही, देख लियो, हाथ वाथ पकड़ के। तो अवजिया काहे ना आवा? हम दूर से वीडियो बनायन है। तो ये हथवा का पकड़े है सार? देख लो, अपने अखिया से देखो। अब हम ना देखब, उन्हें बाबूलाल के यहाँ देखाई। फोन लगाए के बताई दी कि हमें अपन घर गृहस्थी चलावे, हमरे बस की बात नाहीं है। अब शादी ब्याह कइ दियो, नाहीं तो बेइज्जती होइ जाई, ठीक है? वही हुई, शादी ब्याह हुई, परेशान ना हो तू, अब हम फोन लगाई थे उनके लगे। हाँ, ठीक है। लागत है अब हमार दिमाग काम कइ गए। अब इनसे पूरा काम करवाए, इनहू क सपोर्ट मिल गया है। ए, कहाँ रही रे? कहूँ ना भैया, नादा उलचत रहे। हरामजादा, नादा उलचत रहे, हर बार घूमत ही, पूरा करामात तार हम जान गए हैं। कौन करामात भैया? हरामखोर, पूरा काम हमरे मेहरारू से करवावत हो, यहाँ रात में घूमत ही खाली रे। अरे भैया, हम कुल कमवा करी था। कटोरिया से का बतवा रहीस? कटोरिया से वो और कुदार मांगे। कुदार मांगे, कुदार मांगे, और हाँ बेइज्जत किया देती हूँ मैं, जा भाग घर मा। हरामजादा, कहूँ निकर के गई तो गोड़ तूर दिया भाई। फोन लगाई दी उन्हों के यहाँ, बताई दी कि ये का करत ही यहाँ। हे भैया। का बा बहिनी? यहाँ आओ। का बा? मोबाइल दे दो तनी भर। का बा, तोर मोबाइल खराब हो गया का घर वाला? घर वाला खराब ना हो गया भैया, हमरे घर वाले से ना बतायो, नहीं तो हमार भैया और भाभी बहुत मरिया, छोटके भैया से बतवाए थे हमें। ठीक है, बतवा लो अब। अब बतायो ना केहू से। ठीक, ठीक है, ले। हेलो। हाँ बहिनी। नमस्ते भैया। नमस्ते, का हाल? ठीक है। खायो खाना वाना? हाँ, खान वान, तू खायो? अबही नाहीं खायन। काहे, का भा? सब जने हमसे बहुत काम करवावत है, तू चला आओ घरे। क्या काम करवावत? बड़के भैया, भाभी। काहे, तो मैं अपना नाहीं कर पावत ही भाभी? अब मरतो बहुत है इनमें। काहे मारत ही? अरे बड़के भैया से गलत इल्जाम लगा दी मेरे ऊपर। कवन गलत इल्जाम लगा दी? वो कटोरिया आए रहे कुदार मांगे तो वही खत्ती लगाई दी। अच्छा। वीडियो बना के दिखाई दी ना जानो। अच्छा। तब तू चला आओ भैया। अच्छा, ठीक है, ठीक। ठीक है भैया, रखी तना, देख लिया तो मारी जा फिर से। ठीक है, ठीक, परेशान ना हो। हेलो भैया, बताओ ना केहू से। ठीक है, ठीक। तोर भाभी इतना खतरनाक है, जानते ना, ना हम अइबे ना करते। एक घंटा से तू मोहरवे बहरबो। तब का करी? तब का करी? थोड़े नीचे आवाजिया कइ के बतवाओ, ठीक है? इतना तेज ना बोलो। अब पनिया के नाई? अबे कमे तो करी धान। तू एक घंटा से मोहरवे बहारत है और कुछ नहीं देखात बा तोहरे? तो बाहर जाई तबे तो आइब। तोहरी जबनिया बहुत चलत है, मारब ना, बस सझाए जाबू, चल पहले। ये देख, ये बाल्टी रखा है और पानी डाल दे। अगर बिना पानी डाले आयु ना घरे, और घर में हले नहीं दियब, ठीक है? और पानी डाल दो। बाबूलाल, हेलो। नमस्ते भैया। खुश रहो, का हाल है भैया? बढ़िया है, अपन बताओ। ठीक है हमरो। अरे हम कहत रहेन घरे आइबे रहे। काहे, काम धंधा नाहीं चलत है? ना चलत है, लेकिन अब सोचे ना कि ज्यादा दिन होइगे तो एक बार घूम ही आए। आओ आओ, का दिक्कत है, चला आओ। हाँ। और सब तबीयत ठीक है? हाँ, सब तबीयत पानी ठीक है। ये जलेबिया जौन है ना, अपने कहे म चलत ही हो। काहे? बा अपने मन के घूमत ही यहाँ वहाँ, कुछ कहा तो मनते नाहीं, अपने भौजी के कहा नाहीं मानत ही। हाँ। हाँ। अच्छा ठीक है, आई थे तब देखी। हाँ, देखो समझाओ भाई आए के, नहीं तो ओकरे बाद में यहाँ कहूँ बियाह शादी कइ दियो। अब वो हमें लागत है कि नहीं तो दिक्कत हुई जाए आगे चल के। अच्छा ठीक है, परेशान ना हो, जैसे आई थे हम तो भेज दियो कोई के यहाँ आने खातिर, हाँ। ठीक ठीक, भेज दे, भेज दे। हाँ। ठीक है, तो संझक बैठबे। ठीक है, ठीक। ठीक, नमस्ते। नमस्ते भैया। का भा हो, जलेबिया ठीक से रहे लाग? जे एक बार बिगड़ जात है ना, उ सुधरत नाहीं है, ठीक है? और जेकरे माई दादा नाहीं रहतिन, उ तो और नाहीं मानत। अब मनावत रहे, जब ना कहे म चलत ही, तब का कह सकी थे? बाबू साहब के यहाँ फोन कइ दिया ना, आज अब आई रहा, आवत होइहैं। कहाँ पहुँचा? फोन ओन लगाए रहे हो? पहुँचा है, रेहरा आइ गया, कटोरी भेजे हन, गया है लावे उन्हें। अच्छा, अच्छा। हाँ, आइ जाए तो बात कहीं कह ले, अपने आँखें देख ले भाई, नहीं हमरे सब कुछ बोला तो ये होई कि ये दोनों जने खराब है, हम नीक हन। हाँ, हाँ, सही बात कहत हो। हाँ, तंग होइ गया ना, अब हम ना देख पाई। हाँ, हाँ, ठीक है। आइ गए बाबू साहब। बैठो हो कटोरी भाई, पानी वानी पी लियो तब जाओ यार। नहीं, जाए थे घर, थोड़ा काम है। नमस्ते भाई। खुश रहो भैया। खुश रहो भैया, खुश रहो, बैठो। आराम से आ गयो भैया? हाँ, हाँ, कौनो दिक्कत ना है। तो सफर में कौनो परेशानी तो नाहीं भा? ना है, कौनो दिक्कत ना है। भीड़ भाड़ होत हुई ऐसा है ना? अब यह होलिया वाला त्योहारवा है ना, तो सब भाग भाग आवत है, तो भीड़ तो रहता है। शहर खाली होइ जाई होली में यहाँ हो। हाँ, सभे भाग आवत हैं, हमरे सथवा वाले तो सभे भाग आए, खाली तीन जने बचे हैं। जाओ, घर में पानी दानी दियो और का करबो? हाँ, हाँ, चलो भैया घर में। जाओ। हाँ, चलो, जिलेबिया कहाँ? होई कहूँ अब्बे आई। जानत हो का फोनो बतइबे किहन ना। हाँ, हाँ, ठीक है, और का दिक्कत ना। अरे जाओ। ला, हम ले लेते बैग। रहे दो, हम ले चली थे भाभी, छोड़ो। आओ। बैठो भैया। भैया नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और ठीक है? पनिया लइके आई था। हम ले आई थे भाभी, आई। रहे दो बहिनी, तू बार झारत हू झारो, हम लइके आई था। देखो भैया, देखाओ ना थे, रंग बदल ली तुमने। अरे हम जानी थे, परेशान ना हो, हम सब रंग देख लेबे। पहले लागत है हमें तैयारी किहा रही पानी वानी। अरे सुने ना कि आवत है तब का करी? अच्छा, अच्छा। और सब तबीयत ठीक रहा था? हाँ, हाँ, ठीक है। ठीक है भैया, पनिया पियो, तब तक चाय बनाए लाई, हाँ? ठीक है, ठीक। आज तो नहीं मारी मैं मेहरी? हाँ, ठीक है, अब तू परेशान ना हो, ठीक है? हम निगाह में धरे हैं, हमें याद है वो सब। ठीक है भैया। हे उहाई, उठो तो। का भवा? सुबेरवा खाई ली हुआ, तब से सोवत ही है, और कमवा बर्तनवा के माजी? अब हम कुछ ना करब, हमार भैया के केहू ना डराब हम। अच्छा, तब वो जब से वो आया है ना, तब से तू बहुत वो हो गए हो, एकदम सपोर्ट पाई गए हो, हैं? हाँ, पाए सपोर्ट। मार ढारब अबहीं, ठीक है, वो देखत ना है दिना भर घरा में। अब हम नाई माजब बर्तन, जाओ माजो। हमहू नाई माजब आजब। नाई मजबू, नाई मजबू, दबाए देब गटइया से मिल जाओ, नाई तो माजे के परी। हम नाई माजब, जाओ। यानी के डर नाई लगत, भैया आएगा तो सपोर्ट पाए ही एकदम, ये सपोर्ट पाए ही, मार ढारब नाई तो। वाह, वाह, बहुत बढ़िया काम करत। का बहुत बढ़िया करी थे, जब काम धंधा नाई सुनिए तो और का करब? मने तोहार कौनो गुलाम उलाम है वो? गुलाम नहीं तो हम ही गुलाम है। तो तू गुलाम नहीं हो का मारत का है? का कही से तू का? एको काम नहीं करत ही। रोज खाली हम सुनत रहे, ठीक है, वो हमसे बतावत रही, लेकिन आज अपने आँखी देख ले तो हमें विश्वास है कि हम मारत हो। मारित नाई है, ठीक है, इनसे कहें जाओ बर्तन माज ले तो सुनत नाई है। अब तो तू नहीं माज पावत रही हो? तो हमें कुल करी? तब ये नहीं खाती का? अरे खाती तो वो छोट ही, ठीक है, अगर तू काम कर लेबो ज्यादा तो कोनो दिक्कत ना है। कोनो दिक्कत ना है। रुक जा भैया, बुलाई थे तो हम बताई। बुलाई लो, बुलाई। रुक जाओ, लेके आए थे, बुलाए, बैठो ही। हाँ, ठीक है। हाँ, बैठो, हम लेके आए। ठीक, ठीक, जाओ, बुला लो, देखिए तो का कर लिए थे भाई। आओ देखो, चलो करामात। हाँ, हाँ, चलो देखिए। ए, यहाँ आओ तो रे, जलेबी इधर आओ। का झगड़ा तोरे दोनों जने की है? मने काम धंधा नाई करत ही तो वह बोलत रहे ना, और का? तब से ये है, तब से बड़ी सपोर्ट पाए हैं। सपोर्ट नाई पाए हैं, अरे भाई, ओके गटइया दबाए मारत रहे। ज्यादा बदतमीजी ना करो, और जब ये कायदा कानून का सिखावत ही, तब तो बिचवा में यहाँ का रोड़ा बनत हो? अरे कायदा कानून ऐसे गटई दबाए के सिखावा जात है? का ना गिरे हरामजादी काम? दिमाग ना खराब करो, समझे बताई भैया। बड़ा होते के मतलब ई ना है कि मूड़े पे है एकदम सबे चढ़ के तांडव करबो। उ छोट ही अगर ना एक काम के तो कोनो पहाड़ टूट गवा? पहाड़ काहे ना टूट गई? यहाँ कही थे हमरा सबका बतिया तुका बुरा लागत हुआ दोनों जन का, तो अलग हुई जाओ। हाँ, तो कह दो अलग ना, कोनो दिक्कत ना है, ठीक है? तू बहिनी हो, हम शादी ब्याह कर लियो। हाँ, तो कह लियो, भाइयों भौजाई के जुर्म ना सहो, अलग हुई जाओ, बिल्कुल। हाँ, तो ये करम जब रही भैया, तो क्या सही हो? हाँ, तो ठीक है भैया, हाथ जोड़ी थे, अलग हुई जाओ दोनों जने। जैसे पहले वो हमें पूरा करामात बताए रही, लेकिन हमें विश्वास ना होत रहा, जब यहाँ पहुँचे नहीं तब सुने नहीं इनका। हाँ, हाँ, जाओ, जाओ, रहो। सुने कि गटइया डबोटे रहे, देखो ना रहा। अबे, ज्यादा बदतमीजी ना करो। अब प्रधान के लेके तो फोन लगाई लियो, बुलाई लियो, आज फैसला कर लियो भैया, आज से अलग हो जाओ। हाथ जोड़ी थे तो हमरे में यहाँ ना आयो कब्बो। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है, ठीक है, कम से कम ये जुल्मों से तो बची रही, हम जाए जहाँ लेके जाओ ओकर साथ। हाँ, ठीक है, जाओ। प्रधान के लगे फोन लगाई लियो, बात बात कहीं बताए तो भैया अलग हो जाओ, और फिर आगे हम नहीं जानी थे कुछ। ठीक है, लगाई ली थे ना, कौनो दिक्कत थोड़ी। लगाओ। बहरा होइके लगाई लियो, ऐसी नेटवर्क ना आ रहा थे। हाँ, ठीक है, तो हम चलो, सबे बहरे चलो, हम लगाई थे फोन। हाँ, चलो। का भई हो, प्रधान आए ना, कहाँ रह गए? वो आवत तो हैं। हाँ, हाँ, ठीक है, आवे तो। नमस्ते प्रधान। नमस्ते, का हाल है? जय राम प्रधान। जय राम। का हो, का मसला खड़ा किया? बैठो, बैठो। मसला ये है प्रधान जी ना, कि जैसे हम परदेस रहत रहन, हाँ, हाँ। और ये दुई परानी भैया घरे रहत हैं। अच्छा। और हमरे छोट बहिनी जानत है आप। हाँ, वो तो जानते हैं। तो भैया जब ना रहो तो ये सब ओका मारत पीटत। ठीक है? गलत है। काम करवावत है पूरा घर का, ओकरे बाद में आई अब्जस लगाइ देत है कि ऊ गलत काम करत है। अच्छा प्रधान जी, इतना सुन लियो, जब महतारी बाप हमरे सबके नाई है, देख रेख हमहीं करी थे, तो गलत कौनो देखब तो मारब पीटब ना, का करब? अरे तो घर के काम में कौन गलत होइ सकत है हो? अरे घर ही काम रहत है, बहुत कुछ रहत है, अब समझो प्रधान, कुछ कहे लायक नाई है। सुनो, सुनो, ज्यादा काबिल ना बनो, ठीक है? हम बताइत है प्रधान जी, गाँव का एक ठो लड़का है, ठीक है, कटोरी नाव है। हाँ। ऊ आवा रहा घरे कुदार मांगे। अच्छा। तो ऊ कुदार मांगिस तो बहिन हमार डायरेक्ट हाथ जोड़िस कि भैया देखो, हमसे ओके ना ऊ करो, ठीक है, हम मालिक ना हैं घर के। हाँ, तो सही कही। तब ऊ कहिस लड़कवा हाथ पकड़ के कि बहिनी देख, तै बहिन बिटिया होस गाँव के, हाथ ना जोड़ हमरे आगे। तो ऊ हथवा पकड़ के कमाली मने नीचा कइ दिहिन रहा। हाँ। ठीक, ओकरे बाद में ये अब्जस लगाए दिन, कहिन कि वैसे कुछ बतवात रहे। तो ये देखिन ना अपने आँखी? वाह, देख जनी खड़ी है काबिल भौजाई हमरे। अच्छा। अब भैया ई बताओ, जब ऊ छोट ही घर मा अगर ये काम कमो करत ही तो तोहन का बर्दाश्त करे के चाहत रहा ना। देखो भैया, ज्यादा सफाई ना दियो और इल्जाम फालतू में यहाँ ना लगाओ, गलत रही तब ही कहिस रहा, ठीक है? अच्छा, तुका बहिन के ऊपर भरोसा ना है, मेहरारू के ऊपर भरोसा? अरे यार, जिंदगी मेहरारू साथे कटी तब बहिन के ऊपर भरोसा रहत है, लेकिन जब उठ जात है तब नाय रहत है। प्रधान जी, तू नाय समझ पावत हो। जैसा इनके लोग के यहाँ हमरे सबसे नाय बैठत उठत है, तो अलग हुई जाए, का दिक्कत है? अरे तो अलग हो जाओ का, हमहू तो है कहा चाहिए, दिक्कत ना है। लेकिन जैसे बहिन हुआ तो तुहें मारे के चाहिए, इन्हें मारे के चाहिए, वो नाय मार सकत ही, ठीक है? अरे हम पहुँचे ना घर में प्रधान जी ना, हमार बहिनिया पहले बताए रही, लेकिन हमें भरोसा ना होत रहा कि देखो बहिन बिटिया हुआ, हो सकत है कौनो ईर्खा पर संताप हो। अरे गटैया दबाए रहे घरा में। देखो भैया बाबूलाल, हम यह कहबे, अगर तोहरे नजर में इनके दोनों जने गलत देखात है, तो उ तहार बहिन हो, तू मानत जानत हो बढ़िया से, वो होइ गए शादीशुदा, ठीक है? वो समझबो करिहैं तो 50% में 25% जानो, और तू सीधे 100 समझबो, तो बांट लो, ओका अपन में राख लो, जहाँ मर्जी का है, जहाँ यहाँ राखो ना, सर सहार लिए रहा करो। अब वह होबे करी प्रधान जी, इनके सबके ऊपर से भरोसा उठ गवा है, ठीक है? जब महतारी बाप रहे तब भरोसा रहा भैया, महतारी बाप ना है तो जेकरे महतारी बाप ना हो तो सभे ऐसे करत है, ठीक है? बांट ले भैया, कौनो दिक्कत ना है, ठीक है? प्रधान जी, खड़ा होकर सवेरे बंटवा दियो आप। ठीक है, दिक्कत ना है, हाँ? ठीक। अब झगड़ा लड़ाई बकवास ना किहो, हाँ? ठीक है, कौनो दिक्कत ना। तुहूँ कुछ ना बकवास किहो भैया। अरे हमें कौन जरूरत है, चूल्हा अलग गाड़ लियो भैया, ऐसे है, खाना खाली तू याद बनाओ, चलो। हाँ ठीक है, जाओ। कौनो दिक्कत ना है। तू अपन अपने हिसाब से देखियो। अरे प्रधान जी, हमरे समन्वय किहिन यार, ये लिए हमरे गुस्सा लाग। समझी थे हम हैं, टेंशन ना लियो। ठीक है, हम चली था। ठीक है, नमस्ते। ठीक है, नमस्ते।